का हो भैया, का हाल चाल? ठीक है भैया, ठीक है। कहाँ रहत हो भैया, देखाए नहीं पड़त हो? कहूँ नौकरी चौकरी करत हो का? हाँ भैया, दिल्ली में रहित है। और एक टैक्सी है छोटी, वही टैक्सी के ड्राइवर हन, टैक्सी चलाइत है। का करी? तो भैया, अच्छी खासी आमदनी होइ जात है, बढ़िया कमाई होइ जाती है। कुछ खर्चा वर्चा किया बाद में कुछ बच जात है? ठीक। हाँ भैया, बचत होइ जात है, 20-22 हजार रुपया मंथली बचाए ली है। और अबकी यही लगनिया में अपने बिटिया के ब्याहो करबे हम, तो कुछ पैसा वैसा बचाए लेके स्थिति अबकी देखे हम एक लड़का। हाँ भैया। तो भैया, कहाँ से ठान्यो ब्याहवा? कब ठान्यो, कौन तारीख में लेंगे? टकरात तो नहीं है तरकिया? हाँ भैया, यही बस 15 जुलाई में हम ठानेन है। और नेराए तब बताई आप लोगन के। हाँ भैया, तो बुलाए लिहो, जब नजदीक हुई तो नेवतवा दे के ना भूल्यो। तब की तोरे वह छोटे भाई घसेटू राम बिटिया के ठानिन रहा तो हमका नाहीं बुलाइन रहा, भुलाए गे रहा, ऐसे आपो ना भुलाए जाओ। अरे नाहीं भैया, अरे हम काहे भुलाए जाब, आप तो हमारे बहुत पुरान मित्र हो। अब मैं भूल गए तो भूल गए, हम ना भूलब भैया। अरे आपका भुलाए जाब। ठीक है भैया, जौन हमरे लायक होई तो बताओ, भूलियो ना जो, और मदद वदद चाहिए तो बताओ। अच्छा भैया, इजाजत दीन जाए, हम चलित है, और जौन मदद आपसे चाहिए, उका हम आपको बताई। ठीक है भैया, जाओ, नमस्ते, नमस्कार, नमस्कार, नमस्ते, नमस्कार।